छोटकी, काहे मुँह बनाए? अरे चला तैयारी कर, छट्ठी वट्ठी होई गए तो जौन है भतीजा के चला जाए अब। अरे राम रे राम, आज तो कत्ता पानी बरसत बड़कई जिज्जी, महा लागत ठंडी। अरे चला जाए अपने घर मा, लरिका बच्चा मनात होइहैं। का बताई बड़कई जिज्जी, का बताई, यह पिलवा लइके जाई अपने नैहरे। अरे बूढ़ा, बूढ़ा अतने शौक से पठइन है, अतने शौक से नाता निपोर निपोर पठइन बूढ़ा कि हमरी पतोहिया जाए रही अपन जौन है लरिका का छट्ठी भरे, छट्ठी भरे जाए रही, नेग अचार पइहैं, यही लिए तो बूढ़ा, बूढ़ा 500 रुपया टेम्पू बुक कराइन है। अब का कहिहैं, यह पिलवा लइके जाई नैहरे। अरे मांगा जांचा नहीं जाता है, जौन तुम्हरे रहा तुम उनका दिया, जौन उनके रहा वही तुमका दिहिनी। इमा का हुआ शिकवा शिकायत का बात नहीं ना। अब बूढ़ा से कह दिया भाई, जौन मिला जौन लइके आयन है, चला चला जाए बच्ची, तैयारी बनावा जाए। बुढ़ीवा ज्यादा दिन का परमिशन नहीं दीस, नहीं यहाँ कही कि देखो गई सब जनी छट्ठी भरे, हुआँ बैठी परी है। नाही, नाही बड़कई जिज्जी, हम जब तक लई न लियाबे कुछ नेग अचार, जब तक हम जाब ना, हम अपन बेइज्जती करावे न जाबे अपने सास के आगे, हाँ, नहीं तो यह कहिहैं कि देखो कुकुर लइके आई, कुकुर। ये हमार पतोहिया हर बार, हर बार यही तना लरिका बच्चा हुआ तो हरदम यही तना हमार बिटिया के टरकाई दिया, कुछ दियात नहीं ना। अब की ये मजाक करिस, बताओ, कुकुरे के पिलवा दियात है उठाई के। लिया, वह देखा, जौन पिलवा नेग अचार मा मिला कुकुरे के, वह आएगा छोटकी के पास, वो जानत कि यही घरे हमका जाए का है, यह है मामा लेकिन ये देख लिया, वो देख लिया छोटकी आएगा तोरे पास। हट, हट, अब भाग जा मिठाई से, नहीं मन बताऊ बे, नेग अचार मा कुकुरे के पिलवा, मने कहूँ का सुना कुकुरे का पिलवा। हमारी हँसी छूटत, गुस्सा आवत इनके भौजाई के ऊपर। ई देखो, ये तो जाता नहीं ना, छोटकी के लगे वो घुसी घुसी आवत है। हट, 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 हट। अरे देखा, देखा, ये जैसे लागत हमारे मान दी निगावा। वैसी जा, वैसी। इनका नहीं तो हम सब लइके जाबे। यही बीच के कुकुर हमारे गली गली गाँव मोहल्ला में घूमे करत ही। अरे दैया, एका जत्ता खसकाई तो वैसी भगाई तो जत्ता लौटी लौटी हमारे कनिया मा बैठा था। अरे छोटका, अब कुछ मांगे के जरूरत नहीं है। जाने कि नहीं, यही का लिए चलो, यही का अपने बूढ़ा अपने सास के कनिया मा रख दिया, कह दे लिए खिलाओ बैठ के। चल वैसी, चल जा वैसी। चलो तुम पंचे सब जनी बच्ची होरी रोटी दाना खाई लिया, चले रोटी दाना खाए खाए अपन बर बिदाई लियो। अरे हाँ भौजी, वह तो हमहू पंचे इंतजार करे थे, अपन खाए पी के निखरत जाई भौजी। हुआँ चार चार ठई भैंसी है, हमें पंचन के घर मा जिम्मेदारी बहुत है। कई बार पतोहिया, अरे जौन चीज सामान रखे हुए अपने मा से कुछ दे दे हमें बिटिया कहिया नेग अचार में है, का यह कुकुरे के पिलवा लइके जाई? तुमका का लागत अम्मा, तुम्हरे बेटवा से हम कहेन कि हमका 5-6 हजार रुपया भेज दिया, कौनो सामान वामान गढ़ाई दे तुम्हरी बहिनी का। अब जौन नेग अचार मा मंगिहैं, छट्ठी वट्ठी भरे अइहैं तो का लागत तुमका कि हम कहेन न होई? बहुत कोशिश करेन, बहुत मांगेन, रुपया लगाई दिया अकाउंट मा इहाँ, लेकिन वे नहीं भेजेन, कहिन जो मन हुआ जौन दियो। का हमरे शौक नहीं लागत कि हम नंदन का इहाँ कुछ दई? हमका तो नहीं लागत है भौजी, तुम भैया से बोले होइए। अगर भैया से बोलतो, ऐसा ना होए भैया कि हम 10-5 हजार खातिन, भैया हमारी खातिन कुछ गढ़वाए के ना दिया तो 10-5 हजार रुपया खातिन पछाड़ता है। भैया हमारे भी तो नहीं ना, हमका नहीं लागत भैया जरूर पैसा भेजिस होई, तुम ही झूठी बोलते हो। अच्छा, मने भौजाई झूठी होई गए, भौजाई झूठी होई गए तो अपने भैया भाई करस पूछ नहीं लेतो फोन लगाए के। मने हम खुद्दे कहन खुद्दे, तुम्हारा भैया खुद्दे पैसा 1 रुपया नहीं भेजिसी, जाने कि नहीं? अब की चली जा बिटिया, अउरी दई फिरी, अइहा, अइहा त अपन कुछ गढ़ाए बढ़ाए के धरबे, गेहूं वेहूं बेच लियाबे ती, अब का करी, हमरे पास रुपया पैसा नहीं कि कुछ लई दई, अब का करी? ये अम्मा, ये भौजी, तुम तो पंचे कह दिया, हुआँ जवाब हमका हमारी बुढ़ीवा का दिया परी, हमारी सास का। अतने मन धन से भेजिस रहा, अतने खुशी होई के हमार सास हमका भेजिस रहा कि जाओ, वही का मतलब यह रहा कि जइहें तो पइहें, ई खातिन खुशी मन से भेजिस रहा। अब का लइके जाए नेग अचार में, यहाँ कुकुरे के पिलवा देखाई जाए, का कही, कौन बेइज्जती होई टोला मोहल्ला मा, ई सोचे तू पंचे। अरे तो एक काम कर ले छोटकी, अपने भाई करा से पूछ नहीं लेती फोन लगा के, खुदे पता चल जाई। भाई करा भेजिस तो भौजइवा झूठी तो नहीं बोलत है। पूछ नहीं लेती फोन लगा के, कमी नहा करे। घंटीवा तो जात बा, भैया उठौता ही नहीं ना। Hello, hello. Hello, hello, हाँ भैया। अरे हम दखिनहा बोली था। हाँ बच्ची, हाँ, पाए लागी। अरे भैया, खुश रहा, बने रहा, नीके रहा। अरे का छठी मइहाँ नहीं आए, तुम्हरे लड़िका छठी बरहा हियाँ मनाई जा रहा है, आ तुम बैठे गुजरात मइहाँ, तुमका तो आवे चाहिए। का करी बच्ची, हियाँ टेम नहीं मिला, का करी हम? अच्छा भैया, कुछ अपनी बहिनी कहिया नहीं आ गए, मइहाँ कुछ भेजो नहीं, अरे रुपया पैसा भेज देते, हियाँ भौजाई हमका लई लियाते, हैं? आ भतीजवा खातिन अपने लइके आन, तुम्हरे बेटवा खातिन गरु गरु कर करधनी लइके आएन चांदी के, भौजइयो दिहिन हमें कुकरे का पिलावा। का कहे बच्ची, कुकरे के पिलवा दिहिन? अरे भौजइवा कहिया 5000 रुपया कहिस रहे त हम 8000 रुपया लगाएन बैंक मा, अकाउंट मा वही के। हम कहेन लिया मैं बहिनी मा कुछ लई दिया अपन काने के टपे वपे, सोने का कुछ लई दिया, नहीं लॉकेट वॉकेट लई दिया कुछ। देखे भैया, भौजी झूठी बोलती रहे ना, हम कहित रहन कि हम मानित नहीं रहन कि माँ भईवा ऐसा नहीं कि 10-5 हजार बहिनी खातिर नेगे चारे कुछ भेजी ना। और हियाँ भौजी कहती हमसे पंचन से कि कुछ 1 रुपया भेजी नहीं, तुम्हारी भाई तो कसा का लई दई, गलती तुम्हारे भाई का है। बात करा अपनी भौजाई से, का नानी से, बहुत पुरखिन बनत है ना, का हम बताई। ले भैया, हम हंडा फ्री करी त फोन बात कर ले, जग पा अम्मा है, जग पा भौजाई है। ले भैया, हम हंडा फ्री कर दी ना, सुनती भौजाई। हेलो, अरे झुनझुनवा के महतारी। हाँ बोली तो बताओ। अरे तुम 5000 रुपया कहे रहे, हम 8000 रुपया लगाएन, अब काहे नहीं हमारी बहिनी कुछ लिहे रहे नेग चार मइहाँ? जब हमार बहिनी गरू गरू लइके आई चांदी के, आई करधनी वरधनी लइके आई झुनझुनवा खातिन, तो तोहिका लिए के नहीं चाहत रहे हमारी बहिनी के नेग चारे का? तब का करी, का करी? तुम्हारी बहिनी के लइका अपन खर्चा चलाई। जब महतरिया तुम्हारी एक खर्चा लोन तेल का देती नहीं तो का करी, अपने तरे धर ली ना सब खर्चा पानी करे खातिन। हमार नानी का लड़का दूध सूध लगवाए नहीं, घर मा हरा भैंसी तो है नहीं, अब कहें दूध सूध लगवाए दिए तो कहती अपन पियाओ, आ हमरे दूध दूध हुआ तो नहीं ना, तो हमका बाहर से दूध 1 किलो लगवावे का पड़ा है, आ लगवाई ना तो का करी? तो कहा हम दूधे खर्चा निपाटी, कहा तुम्हारी बहिनी के नेग चार दई। बता ले भला, मना नेग चार के रुपया बताई, दूध सूध खातिन धर लीन। अरे बच्ची, दूध सूधे खातिन दूसर पैसा मंगतू, जौन जैका हका वैका दियो। कही रे रूपमतिया, यही तोरे ऊपर विश्वास होत नहीं ना, यही से विश्वास नहीं होत है। कही रे छगनवा, हम तोहसे कहा करी, जौन रुपया पैसा भेजवावे के होए, खर्चा पानी काहे के होए, अरे हमरे अकाउंट में भेजवाए होती तो हम अपनी बिटिया खातिन कम से कम आज कुछ लई तो सकित, हैं? अपनी दुल्हनी के अकाउंट में भेजवाए, वह निकरवाए के तल्लो मल्लो कर रही, और एका जौन जरूरी वह कर रही। बता, हमार बिटिया है, कुकर एक पिलावा लइके जाए, अब बताओ। अरे अम्मा का करी, यह कहिस हमरे अकाउंट में भेजवाई दिया, हम बहिनी खातिन तुम्हारे लई दिया, बच्ची खातिन गढ़ाई दिया, तो हम भेजवाई दी ना। हम कहेन चलो ठीक है, जैसे तुम जैसे वह, घर मा सबे जनी रहतू है, तो इमा हमार कौन गलती वा, लीस नहीं तो इका नानी का हम नहीं जानी तरह नहीं बीत के कारी समा कारी। अच्छा एक काम करव ना अम्मा, कहू सुधार व्यवहार लइके अपन बहिनी का यहाँ कुछ लइके दई दियो, बेइज्जती होई कुकर एक पिलावा लइके जाई तो। अरे इके नानी के इके तमीजव नहीं, कुकर एक पिलावा दीसी। देख लिया भैया, हमरे गांव टोला मोहल्ला में बेइज्जती होए, मैं सास का कही है, बताओ ना। पिछले बार ये तरह तुम कही दिया रहा, लड़का भवा रहा तो कहो कि रहा दिया, हमका तनख्वाह नहीं मिली बच्ची, चलो हम कहें कौनो बात नहीं, लेकिन अब की हमारी सास मुंह बगाड़े बैठी है कि कुछ लइहे नेगे चारे में कुछ पइहे तो अब का जवाब दिया जाए? अपनी हमारी दोनों जेठानी है, उन्हन खातिन एक धोती साड़ी नहीं दीनी। अरे नाही बच्ची, हमका पंचन का ना चाहिए, तुम तो बोलाए हो तो चली आए न कि चलो तुम्हारे नैहरे घूमी आई, बाकी हमका पच्चे कुछ ना चाहिए भैया, इन्हन का दिया अपनी बहिनी के जौन दिया खोए। ये 8000 रुपया जौन भेजवान कहि दियो, लइके चुप्पे दई दिया, कुछ लइके जौन दिया खोए। अम्मा, 8000 रुपया वही के छगनवा का महतारी के पास है, कहि दियो लइके दई दिए। आ नहीं अउबे तो वही का डंडी अउबे आए अच्छे से, माई बहिनी के हिस्सा का जौन पैसा धाई ली सी। To, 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 to. मरे हक के पैसा धाई लिए भौजाई। अरे, ई भी तो नहीं हुआ था, दूधे सूधे तुमका लड़का की जरूरत है, मने जानित है, लेकिन वह मांगो भैया से, लेकिन हमार जौन नेग चार है बहिनी दियो नहीं, हम का मुंह देखाउबे जा अपने ससुरे मा। अब लौती के नहीं पैसा निकाल के लौती, ला ता बहिनी हम सोनरवा के दुकान पर जाइए, जाए के जौन